जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ हौ, ना सुनत बाटू? लागत है बड़की जिज्जी भुसवा वाले घरा में हलि गइल हिन का? बड़की जिज्जी के सुनात ना बा, कब से चिल्लात बाटी, हमार गटई बैठे वाली बा, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, लेकिन तनके सुनाई देत तब न। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, भतार काटो नहीं त एकदम से जीव डरवाई देहलू हमार। हम सोची का होई गयल, गौवा में कौनो बात वाती होई गयल कि हमार मुराई गयल, यस चिल्लाइलू यह मेर। जनती हऊ हमार बड़की जिज्जी, जब हमार अवजिया यही मेरी बा त का करी, ललका बहिनी घरा ना चले के बात हुए। सबेरवे के बलाई के गईली बाटी, ललकी रहिए निहारत होई कि अबहिन दखिनहो बड़की जिज्जी हमार ना आईनी है। ललकी घरा कुछ है का रे दखिनहिया? जा हमार बड़की जिज्जी, तूहू जवन मेर मजाक करैलू, तुहे का हम बताई, तुहे ना पता बा ललकी के घरा लइका पैदा भयल बा ललकी के। ललकी के लइका पैदा भयल बा, आज नहुआवन बा, और हमें जनवले न ललकी भतार काटी नहीं तय। यही मेर कुल करनी है, कुल त ना निक लगल दीदी बहिनी लोगन। जब मिठाई खियावे के पारी आई त बड़की जिज्जी के भुलाइ जइहैं कुली। ठीक हमार बड़की जिज्जी, तब तुह जनावन आयल बा, हम जात बाटी। तुहू भतार काटो नहीं त कमी ना हऊ। सोचत बाटू बड़की जिज्जी के लियाए चलत त मिठैया कम होई जाई, अकेले जा त ढेर मिली। जनाए ना त का भयल, लेकिन त हमहू चलबे। चलू दखिनहिया। त हे हमार बड़की जिज्जी, नहाए धोए हऊ कि ना, वैसे चलती बाटू? अबहिन इतने जल्दी नहाइली है, 10-15 दिन भयल, इतने जल्दी फिर हम नहाब हो? तेल साबुन कहाँ से इतना इतना आई? अब पानी छिड़क ले, देह पाक हो जाई। देखती हऊ बहिनी दीदी लोगन, यही के मारे ललकी ना बलवली होई। आज ललकी के नात रिश्तेदार आयल होई, वहीं जाई गन्हाई अब्बे मोटकी भैंसिया एकदम से। जब से अइला हमरे घरवा अजोर कई दिहला, हमर बबुआ हमार जिंदगी खुशनसीब कई दिहला। ए हमार लाला हया, तू चाँद का टुकड़ा हया, पूरा घर का मालिक हया, काहे बोलत ना हया? हमार राजकुमार बेटा हया तू। देखत हऊ हमार बड़की जिज्जी, ललकी गदहरवा केतना निक का बा, देखा केतना गोर का, देखा, देखा केतना निक लागत बा। देखत हई रे दखिनहिया, यह झूठा आइ गइनी, पता न कानी का करे खातिन, यह मिठाई उठाई देखत ही, एको व्यवस्था हइयो बा। आवा हो हमार बड़की जिज्जी, आवा बैठा, बैठ के तनकी बढ़िया से मिठाई उठाई खा, पानी वानी पिया। हमरे बाबू के थोड़ी सब जने आशीर्वाद दे, हमरे गदहरवा के, हमरे लल्लन के, सोहर ओहर गाय के। ए चुगुर छैला, जा घर में से मिठाई निकाल लावा त बड़की जिज्जी के अचरा भर भर के मिठाई दे, सब याद रखे। हे बहिनी, ललका है तोहर बहिनिया है, कहिए तो अपनी बहिनिया के बलावले बाटू। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे बहिनिया के तो धीरे धीरे महीनवारन बीती जात बा अइले। तू ना देखलू हमरे बहिनिया के, कवने जगह रहलू, कवने कोठरी माने में का करत रहलू? अपने तो चुप्पे चुप्पे रानी मोरी लइका के कुली होवाए नवती बाटी, जो ना हमें पता है ना कि तोरे लइका भयल बाय। भतार काटो नहीं ते घरे आइले पे मिठाई देती बाटू, जनावत पठौले है न रहलू है, आइल बाटू मिठाई देवे। अगर दखिनहिया न गइलो त हमें पता ही चलत कि तोरे आज नहुआवन बा, तोरे लइका बच्चा भयल बाय। हे हमार बड़की जिज्जी, बड़ा निक कइलू, बड़ा निक कइलू, जवन कि तू चली आइलू। अब का बताई, जुगुर छैला के का पता बा, बने के ना घर दुआर मनइन के जान पौती न, बन मनइन के ना जान पौती नी। और हम इहन पता केकरे घरे गइल रहनी जनावे, केकरे घरे ना गइल रहनी जनावे। हम तो सोची सबके घरा जनाए के आइल बाटी नी। ठीक है दीदी, हम मिठाई निकाल के ले आवत बाटी, तहां लोगन बैठ के सोहरवा गावता काहे ना हमरे दीदी खातिन। अरे हमार बड़की जिज्जी, देखती बाटू कवन कवन मिठाई बा, 56 भोग के मिठाई ललकी अपने बेटवा भइले खुशी में बनवाए पाए। अरे ललकी, एकदम से का बताई, अब तो कि एकदम से हमार जिभिया इतना चटर चटर करती बा मिठाइया देखी के, का करी। तुहे का बताई हमार बड़की जिज्जी, तहार पेट होई गयल है कि इंडिया के गेट होई गयल बाय। यही के मारे ललका तुहे बलावले ना रहनी, तब कुकुरिया की नाही चली अइलू है। अबहिन तौन तोहरे लाजियो ना लागती है, तुहू पता न कान कौनी मेर मेहरारू हऊ। बहिनी लोगन, अगर मोटकी भैंसिया ना आई होत त कुली मिठाई हमही के मिलल होती, लेकिन तबो कानी का अगर मोटकी भैंसिया आई गइल, हमरे मतिया मारल गइला, जौन मोटकी भैंसिया के बलावे गइल रहनी। ए हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी गावा, हमें घरे जाए के बा, हमरे देश का काम बा, दुनिया भर का काम, केतना इतनी बेरे घतिये में काम भी आयल बाय। कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी हो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना न छोड़ दो लल्ला की मम्मी। चाय और पानी का फैशन पुराना, चाय और पानी का फैशन पुराना। पेप्सी का बोतल खोल दो ओ लल्ला की मम्मी, पेप्सी का बोतल खोल दो ओ लल्ला की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो। हे हमार बड़की जिज्जी, तू कवन गाना गावत रहलू है, कवन गाना कढ़वले रहलू है? अगर तुहे ललकी से कुछ मांगे के बा त मुँह खोल के मांगी ले ना, ती गाना के जरिया कवन जरूरी है बतावे के? हाँ हो हमार बड़की जिज्जी, हम समझत बाटी तू कुछ मांगल चाहत बाटू, दखिनौ सही कहत बाटिन। आ नहीं त भला हम कवन कंजूसी करत बाटी? देखत त बाटू हमरे बेटवा एकठी पैदा भयल बा नोखरे के, हम छप्पन भोग बनवाए बाटी, इतना खुश बाटी हम। नाही बहिनी, ललका तोहार भला होई, तो दखिनहिया कुछ बोलती रहे लवैसा। हम इहे सोचत रहनी, इहे कहवैया रहनी कि तोहार नंदिया ना लौकती बा, तोहार नंदिया ना आइल का होत ललका बहिनी? हे हमार बड़की जीजी, नंदियन का का खिस्सा कहानी सुनाई, तुहे जाए दा छोड़ा। देखत त हऊ हमार बड़की जिज्जी, आज हमार नहुआवन बा, लेकिन हमार सास, हमार बुढ़िया जौन बा घर दुआर छोड़ के भागी गइल बा। सोचत बा कैसे दिही एकर नहुआवन होला। अकठी है हमार बहिन जब से आइल बा खटती खटती मरी जाती बा, कुल एकठी अलहवा तिरुन ना तोरती बाटी, नी एक्को काम ना कुल करती है, नी एकठी खाई थरिया एत्ते तोत्ते ना कुल घुसकावती है नी। हमार बहिनी आइल बा जब से सबके खाना बनाए बनाए दरी दरी ले जाए के दियती बा, सबका कपड़ा लत्ता कचारती बा, लेकिन तब्बो हमरे बहिन से केहू का मुँह ना सोझी है बड़की जिज्जी दखिनहो। हमरे बहिनिया के हरदम देखी देखी मुँह बिचकावती रही है, कहिए कैसन एकर बहिनिया बा, एकरे में तंचो न मिलत ही बतिया हऊ बतिया। जानत हऊ हमार बड़की जिज्जी है, कठी हमरे नोखरे के लड़िका भयल है, जानी ला होई गयल बा, त हमार मुँह जियार होई गयल, लेकिन त हमरे बुढ़िया उढ़िया के न जैसे लगत बा हैया तावन धइले बा। जाए दा ललका बहिनी, छोड़ा जाए दा, तू आपन ध्यान दे, अपने लइका बच्चा का ध्यान दे, एक दिन तोहर ये लइका बच्चा सयान हो जाई, तोहर कष्ट दूर हो जाई। सबका सास बहिनी ललका ऐसे रहे नी, देखा ये हम ना बाटी, हमार देहिया इहे ना बा, कम हमार सासू हमें भुजले ना बाटी नी हो। आज देखा ये कुल का धाई के, आज देखा एक दारी घुर्री घसती बाटी नी, हमारे सहारा बा, अगर एक गिलास पानी भर के नहीं दिए तो दिन भर पी के ती मरी जाए। जवनी आज वह भागत पराती बाटी नहीं है, लइका वही है पोतवा वन का सहारा लागी। हे बहिनी ललका चलत बाटी, बड़ा काम घर दुआरवा बा, खेते में देखत बाटू एकदम दाना छितरायल बा, काटे पीटे के बा, चलत बाटी काटे पीटे। चला तोहा लोगन एतने आई गइले, एतने हमरे खातिन बहुत बा, एतने हमार नहुआवन धोआवन ना होई गयल। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।